नैहर से पलंग मंगइबै, बलम खटिया पर से गिर गे। अरे जाई कहउ मोरे बड़े ससुर से, ओहो, अरे जाई कहउ मोरे बड़े ससुर से, खटिया कै करई बदलाई, बलम खटिया पर से गिर गे। नैहर से पलंग मंगाई, बलम खटिया पर से गिर गे। अरे जाई कहउ मोरे बड़े जेठ से, जाई कहउ मोरे बड़े जेठ से, खटिया कै करई बदलाई, बलम खटिया पर से गिर गे। खटिया कै करई बदलाई, बलम खटिया पर से गिर गे। ये मोरे जीजी, तनी आयन ना कि जीजी लगा जाब तहपब, तनी जीवान होई जाई, 2-4 मिनट बैठ के बतुआबै। त तू तो मार गनावा ही गाय है, ई नाई कि बोलो बतवाओ। का करी रे, जड़वा लागत बाय तब गनवा निकरा कथे मुँह से नी। अरे गावा करो तो तनी कमावा वसरी जाता है, ना तो बहिनी गुर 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 कापा करो। जवन चिर्री फार ठंडी हुवत बाय, आई हैया पे जा बहिनी कौरवे, उ कुहिरवे परत रहा तब भई नीक रहा। ई तो बदरिया और जरा लैली जान परत है। मोर फगुनहटी बयार चलत है, चर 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 हथवा गोड़ा फाटत बाय। बताओ का करे यही मइहाँ, गन्ना छलनियो बाटे। हमार गोड़ हाथ फाट जात बा, छिछवा लियादर होई जात बा बहिनी लाला का। तब जीजी, उ तो हइये बाय जीजी। अरे जवन करे के बाय तवन करे के बहिनी, मा बीघा भर गन्ना छोलि के आया है न। मारी हाथ गोड़ छिछवा लियादर होई गा बाय। अउ नेवतवा करे जाए बा, बहिन के बिटिया के बियाह बाय। अब बताओ हाथ गोड़ देखिहैं हुआँ के मेहरू, त कहिहैं कि लागत है ललका बहिनी घर के काम करत बाय खेते के। अरे त बहिनी बूसट पहिन लिया करब हो हाथवा मइहाँ। अब बहिनी जब खेतवा पतवा है त काम करई परी, या ना त का खाबो पीबो। आई बहिनी यहाँ का खती शरम मारो बहिनी, त ई बहुत गलत बात है। नाही जीजी, नाय कहत बाय। अरे जवन जुलुआवा चला बाय, स्टेजवा उस्टेजवा जाए वाला, हुआँ तो हथवा फाट बा जीजी, जवन मेर के चुरचुर चुरचुर खनवा निकत बा हथवा मैसी। है ना, त बेवारा बेवारा फाट बा हथवा वथवा कुल। अरे जीजी, त माँ सब्जी उब्जी काट डारे है। हम सोचन तनी वो पल्ला खोली आयन ना। हम सोचन दीवा जलाई रख दे, जीजी कौरवा बारे मइहाँ त जा वहीं ताप लिया बाय। कहाँ जाए जीजी, अकेल जीव का खत्ती जलावे। अरे बहिनी, आवा का ताप लिया करो, कोनो हीरा मोती होए हो कि झरी जाई। अरे मन के निहाय नाई हन पुरबा हामी यार। भागा बहिनी, कलिया गयन हम हो। ऐसे ओन्हरिया सावत है खेतवा सींचे। अउ बहिनी कहन कि ला 2 मिनट हथवा सियक जाई। ये भतारी काटी हमें जौरे दिया खीसियावत हइन। बहिनी तुसे बताई त बाय। बहिनी झट दनी अखिया अखिया पझाए के पनिया बहाए के। अउ तोहन तई मतरी बिचे बहिन लड़े लागी ना। कि कहूँ जिज्जी यहाँ बैठ के तापे ना लागे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तू आज उनके देखे हायु, हमार त उमरिया बीत जात बा, देखत देखत उनका भतारी काटव काई। तनी पिछौड़वा देखा कर जिज्जी, नहीं त घरा में से निकरे, तुसे बताए त बाय जिज्जी ना। भतार काटी कुल गुनमा है। काल बहिनी हमार फोन लिहिन या बतवाई कहीं हाँ, तुसे बताए बा जिज्जी जियरक बतिया, केहू से कहो ना हमार जिज्जी, ना त वह हाल बा जिज्जी, हम मार डारी जाबै। का करे जिज्जी, तुहे नीक नीछल जानी के बताई देत है कुल बतिया। कहाँ तक पेटवा में रखे रही हमार जिज्जी। अब हमरा चुका काल से जवन सांसत बाई। का भई बाय? या हमारे जिज्जी, तुसे बताई त बाय, काली भतार काटी हमार फोन लिहिस, कहे ला छोटकनू लगे फोन करी बहिनी। ना जानी जिज्जी केकरे लगे फोन मिलाए है। ऊ दहसरी पूत कलिया से नी, ऊ फोने के ऊपर फोन, फोने के ऊपर फोन। बताओ जिज्जी, मेहरारू जिन होई है, अब घर के मर्द मदिया सो देख लिहे, तब बताओ जिज्जी, कौनिया घाटे के लगबै हमार। गलत कही तो कहा जिज्जी, गलत कही तो बत्ती जूता मारे हमार जिज्जी मुँह पर तुरंत ही नहीं। वो हमार जिज्जी, अरे हम तो दई हन नीचे ताई जिज्जी। जिज्जी के आवे छोटका नु खाए पिए घरे। आवत रहे कल बम्बई से नी। भतार काटी, यहर वहर कई के, यहर वहर कई के, वहका नाई आवे दिया है। तोहरा भला भई बहिनी, कलिया हमरे खे आए रहीन। कहेन, "वा जिज्जी, हमरे तनी पैसा खतम होई गा बाय, त फोन मिलाई दियो हमार।" त बहिनी, हमहू नाई मिलायन, हम उहे कौड़े के जारी रहन, तुसे बताई त बाय। हम कहेन, "बहिनी, हमरे पैसा कौड़ी हइये नाई है, 6 महीना होई गा, पैसा ही नाई परा बाय।" त कहेन, "जिज्जी, तब कैसे बतुआत हइयो?" हम कहेन, "बहिनी, उ फोनवा आवा करता है, न जानी कौन सिम साम हुआ है।" हाँ, हम नाई मिलायन बहिनी। हम कहेन, "एका भतार काटी कौन भरोसा बहिनी, कौनो पुलिस पुलिस बुलाए दिए, त हम जहन्नुम पहुँच जाबै हुआ। हम बहिनी केहू के ऊपर विश्वासित नाई है हुआ।" हाँ रे जिज्जी, बड़ा नीक बारे ही हुआ। अरे बहिनी, हम नाई बारे वारे रहन, इन्हें ललका बारे रही ना, इन्हें बैठियन बाय तापे कहिया। नाई तो कहाँ हमें इतना छुट्टी बाय बारे कहिया। ना आयल रहे, बैठ के सब्जी काटे लागे रहन। अरे ललका कहिन, "जिज्जी आओ, बैठ जाओ, ताप लियो।" हाँ, ना तो जाइत बाय बुझावे हम। हाँ जिज्जी, बड़ा ठंडा बाय आज। वो बहिनी, ठंडिया कहिया नाई रहता है। हेलो, हेलो, अरे क्या होता है श्री पुताऊ, बोला ना, कटाऊ नहीं का, दलिद्दरिनिया, भैंसिया, नकटिनिया, चाहे जे हुआ बोला ताऊ। अरे मोरी मैया, लागत बा दहिजरी पूत फिर करे है ललकी के रे फोनवा। ओरा तू का हैया पकड़ ले नास कटाऊ, तोहर खटिया निकल जा, तोरा कीड़ावा पारे, दुई दुई बित्ता के, अरे नास कटाऊ नहीं का तब बोला ताऊ। क्या हुई रे ललकी? ना जानी जिज्जी केकरा करावा पड़ता है, उछिन जाता है, और केका खातिर निकरा जाता बाई का हैया पकड़ लिया। हे ना, इतना हमरा जे का फांसी लाग बाई। अरे उछिन में जाबो दलिद्दरऊ। हेलो। ओरे नास कटाऊ, तोरा कीड़ावा पर तोर खानदान नष्ट होई जाए। मरी जा दलिद्दरऊ, तू और अगवा बोलबो कैसे बतुआए बाई तू है? अरे गरियाव रे ललकी, जतना गरियाए पा वतना गरियाव रे, कही गरियाव जतना। अरे ना गरियाए पा त हम्मे दे फोनमा, तब इनका हम निकारी लीद नास कटाऊ के रे। अरे जीजी ना जानी कौन भतारी काटी हमरा पिंडा छोड़ दिया है। एक बात बताई दी जीजी, अरे यही में सुनावा ना करब हम्मे, हाँ? जवन कहे के बा तवन मुँहे पे कह दिया करना, त हमसे बुरा केहू होई ना। हाँ, तो तुहे क्या सुनावत है? उठ के तुरंत तैनात होई गई, जात बा जंग मा जात है। तुहे क्या सुनावा है, आय? हे ना, त तबैले से दुनो जनी हमें सुनाया है। लागत बा हमहीं सबसे बतवाइत है। आ हैया पर जा जवन हम फोनवा से मिलाए दिया हयन। हे ना, त हम मिलावा ही ना आवतन। अरे तनी वा हमारी गर्जी रहा त मिलाए दिया रहन, जानियो। धन्नास का दहिजरी पुरने का दोबारा फोन ना करे हमरे पइहाँ बताए देत बा, हाँ। हे ना तब, अरे वह दिन कौरवा नाई तापे दिया रहन, वह तोहरा उमाई उमड़े आवत बा, झगड़ा करासी है, दुई दिन तोहे बड़ाई दिया है, जानियो, अब त ना बर्दाश्त के बहिरे तू बात बोलत है हम्मे। नहीं, अरे मने वही दिन हम खिया सींच के आए रहन, आ तरी भर महतारी बिटिया तुरंते आपस में लड़े लाग गयो, तुरंते ना कौरा बुझाई रख दिया हो, कुछ हम हजार खाड़ लकड़िया तहर ताप लिया, वही का हुआ है? मने तो तरी भर हमें कौरवा लगा बैठे ना दिया रहियो, आद आयु तुरंते हाथ गोड़ जोड़ के लगाए बैठ गई है। हे ना, इतना तोहरा ना तनका भर शरम लज्जा बा कि इतना बैठे ना देना, आज कल में तापे जाइत है। हाँ, तो तोहरा वही नुकुस हुआ जानी। तब तो आने धई धई गरियावत है, तो बहिने से सुनित बात हारी। अरे टारी था कि रहे तो रे मने बड़की जिज्जी, मैं टारे दिया, लेकिन तो बड़की जिज्जी लगा दिया चढ़ी जात है। एक बात बताई बहिनी पुरबहा, अरे जब बहिने से तू फोनवा करे रहो, तब भई से हमरे रॉन्ग नंबर बा आवे लाग बा, जानियो। और ज्यादा छिटकाऊ ना, जवन कहे तवन मुँहे पे कह देत है हम। कमर भतारी काटी हमार नाम लेके कहे त का किरवा पे दुई दुई हाथ करे, जानियो। हे ना त दादा, मारी हमें गंधवाया है दुनो जनी। अच्छा ये भौजी, चलो यहाँ झगड़ा लड़ाई ना करो। तू का करे आवे लागी रह तापे अपने घरे दुआरे बाहर के ना ताप पौती का? नहीं कहे चली। अरे इनसे हम कमजोर नहीं है, जाने। अरे पकड़ टंगरिया के इनके फाड़ डालब हम। हाँ तो काव कइले भैया, एक दफा ना 100 दफा कहब कि तू हमरे मोबाइल से फोन करियो रहा जानियो। और जवन करे खुद तन हमार जाओ कइ लियो। आया है बिल्कुल सिंदूर साहब नहीं आए। या भौजी तो तोहरे निहाय ना है कि 72 मर्द छकाया होई जानियो। तोय छकाया है भतारी काटी, तोय छकाया है रंडियावा। हम का करे छकाया है ना? अरे या भौजी चलाओ, चलाओ दादा, तुहू है कुल तारे ने एकदम से नहीं आवत है, उहिया झगड़ा लड़ाई कर, तोहरे झगड़ा आसी रहता है तो आवत है झुंड में बैठ के तापे लागत है वो। अरे इन्हें सबका तो हम नखुन चना चबोइबे जब बड़की उ बनी है इन। जेरा कटक गया है दोनों जनी। अच्छा चला अब जानियो। बहुत नीक भा भतारी काटव, अपन देत परात निकरत है, दूसरे के भरा रहा धंधा आइन बैठ के तापही लागिन तुरंत ही नहीं। ना जीजी, बहुत मन बढ़ होइ गया है, जौन पावत है तवन कहाइन लागत है तुरंत ही। त बहिनी? ठीक बा जीजी, तू सब्जी काट के जाओ छौंक दियो। जीजी हम दीवा जराया ना, जाई ओका रख दी बुझाई के, अरे न त अपना बुझाई जाई दीवा हमार। हाँ बहिनी जाओ। हैया परिजा नहका मायन बाहर कौरा हम हियाँ बैठ के।